अरे रसगुल्ला के फेल करत बा सढ़ुआइनिन के गाल। अरे तोहरे ससुरारी में, अरे जौने के अबहीं, अरे लगत बा टिकोरा, लगत बा टिकोरा। अरे उहो छलक के भाई चढ़ी जाली कोरा, चढ़ी जाली कोरा। अरे ससुरारी में घिउ से छौंकल जाल बनल बाल। तोहर ससुरारी में। अबे साले। अरे बाल बचई, जौन गाना गाय दिहे बानी रहुआ सरवा की। एकदम मारा सब मन हरियर होइ जा से बचैया। का दादा, का हाल चाल बा? अरे, अरे भैया, का हो भगत? अरे पपई। खूब गाना उड़वाया देखत है जवानी में। अरे भैया, भगत भैया, हम गाना तो गाई सोचत है बचई, थोड़ा मन नाहीं बहलत रहा। और भाई हम कहे चला गाना एक गा लिया जाए। वही देखत है, हम गाना गावत गावत हैं, ससुरारी माल बजाया का? अरे, ई का थे, ई का कहत है घोड़ा सरवा? आई, तेरा समझे का रे? अरे, बुढ़िया जी, उनका लाठी है यार। ए, अरे भैया। हाँ। अरे भटवा। बोला। अरे, ई कौन भटवा रे? अरे, दोस्त है के साथ आज मिली गए, कहाँ आज व्यवस्था बा, नहीं घूमट चला। अच्छा, माने कि अब तक एक चुहाड़ा कम रहा, अब दूसरा चुहाड़ा आ गया। का, या, जब शादी और बियाह का? ना बत ये अरे, घोड़ा साल पढ़ लिख ले होता, कौनो कतौ नौकरी फोकरी पाई होता। पढ़े के बाद का करो दादा? अरे, पार का करबा? जा कर गोबर सोबर फेंका। अरे, पार का करबा? और घरे के हाल चाल का बा, अरे, बतावा। जे पढ़े लिखे बा, उ का जा किसान घर में राज करे? हाँ? बाबू कमात है ना सुबह। कमात है बाबू, कमात। कमाए के बाद दारू पिए थे ना, पहले न दारू पी लेते हैं। अरे, तू वही दारू वाला है, ये है मनइया। ओ दादा, ओ दादा। का बताई? घरे के हाल चाल का बा, का सुनउबा कुछ? अरे बचई, घरे का हाल चाल बा, इहे देखत है घोड़ा के सारे दुई से बेटवा पर चौ है, तो उनकर भाई साहब अब भाई 3 महीना शादी बिचे होई के। हाँ, हाँ। नवंबर में शादी रहा, हाँ। आई जुलाई, का चलत फरवरी, हमें समझऊ ना यार। घोड़ा के सारे तब अंदर घुसे हैं, बतावा, 3 महीने हनीमून क्यों मनाओ था? बतावा। रात रतिये दिन लेके पारा रात में घरा में। का करबा बोला? बोला, बोला, सिखाए तो अपन बेटा हुआ कौन? अरे राजू, अब कमाई धमाई के जा चेन्नई, लंदन कमाई। अरे नहीं, नहीं, मेहरारू पाए आए, अब ये लड़के चलाए कुछ दिन, ओकरे बाद कहूँ होए काम। ये घोड़ा सरवाई क्या बात है जे? अरे, ओकर ससुर लागे करे। अरे, क्या बात है जे? अब सही बात, ये बुरा ही लागत भाई, सब सही बात, ये देखा बताई, हमसे सही बात ना बोला, हम जोर कहाँ से नहीं बचा। देखा? अरे, हम कहाँ सही बेटवा पटोह है, माने भाई अब उनकर नाई जवानी मानत बा, का करबा? बोला, अब हम तो भाई पुरानी आदमी है, उनकर काम बनल बा, तरी हम खो जाई? बोला। पतो ये वजह से। अरे ना, अरे भगत भाई, क्या कर छिंदाई करबे का रे? सुंदर में पूछत है दादा। अरे घोड़ा, घोड़ा सारे तोहका सबे के। कहो, छिंदाई नहीं है तुमसे हाँ, तो आप गाना गावत हैं, इनका तो भाई ने और हमका ना ठीक लागत। भाई तो मऊ लागत है तो। ए, ए, ए भगतवा। हाँ। वहाँ छै बचई, हमार ही बेरनिया तनी उखड़वा लेते बच्ची। हाँ, फ्री में ना काम होए वाला दादा। माल चाही, माल। अरे, अरे, बापा, ई कौन माल है? कौन है? माल। पिए वाला। अच्छा, हम सोचे दूसर माल। दारू। अच्छा, हम सोचे दूसर माल है। पटकी पटका वाला थोड़ी कहा था ही, दारू। अरे, नाही, वो सब डाउन पाओ बचाई हम। जाना, एक काम करा। लेकिन एक कैसे दिया बचाई, हमरे पास उतना पैसा ना गया, जाना। अरे। कितना बा तोरे पास, बताओ दादा। अरे राजू, बहुत हो, 150 रुपये होए, काहे से कि हमार तार हो जाए, कौन दिक्कत ना, हमार तार हो जाए। चलो, 50 ठे ले, जाना, काम हो जाए। खलीफवा देहरा हमका छुट्टी खाए के हमार बेटा ना, अच्छा, कहा जा, बाबू छुट्टी खा ली है। हाँ, हमका हनीमून मनाम डिस्टर्ब ना किया। ठीक। भाई, उहे ले रहे, वो बा, बचाई चला करवा दे, हम तो गड्ढा जीव का पी ले। चला, हो ठीक बा, ठीक। व्यवस्था आज होई के बूढ़ हो गया। ठीक बा, अब जा, अब जा, अब जा, अब जा। चला, चला। चला दादा। तो अजी, बपई, बपई। अजी, ए बचैया, भगतवा, ई जे बचई, दिन ना बचई, रात आ रे। रात ही दिन दोपहर ले ले, उधर जबन के छड़छड़ान में कर सकते हो, पतो ही है, अजी, बपई, बपई। हमारा आँख थोड़ा के देखा तक अजी, देखा, तोहार आँख फूट उठ नहीं जाए। अजी, हे कबूतरी। देख लो, तू सामन हो। अजी, खाली फुआ सारे कहाँ गए रे? ए, हाय। अरे बपई, का कहते हैं, तूने मिले रे, अरे राम, राम, राम। पथरावत है यहाँ से देखा। का हो? के आप का राजू चल रहा तुझे? अरे राम, राम, हाँ, दादा। देखा, ये पतो, वही पतो धिया है भैया। ससुरे का आगे ढापे चाहे, खोल के रखी हैं, बार जमाना। राजू, अरे तोहार सब कुमारी रच के आराम ना आय, का मिले बसरवा। का बा? अरे खलीफा, यहाँ आवा जा। का बा, फतचा पे है, बतावा। जान तही अब जवान है भाई, लेकिन अब बिजिन रहबे करबा तू। कहा तही दू छे, हे ने पियक्कड़ मिला है बचई, चलते हैं, वही बिरनिया से उखड़वा लेते हैं, चाहिए। का करी, दूध पियक्कर मिलन, चली मऊ पी? अरे, का ना कहत रही? तब का कहत है? अरे, माने हमार कहन मतलब ई बा, न कैसे बझाए बाटी, आ तू हियाँ लेके अपने मेहरारू को बझाए बाटा। कहा के मतलब ई बा, हमार साले। चला एक बिरनिया खोड़वाई लिया, अपने उनका है रसीली के लइके, जाना? चला। हाँ? चला। अरे, तोहार रसीली जब तैयार हो तब तो। रात कहा ना? अरे, ए कबूतर हियाँ आओ। अरे, तोहरे बदे हुआँ फॉर्च्यूनर भेजे के पड़े, कहाँ थे बाबू? चल गया बा। अरे, बपई, बपई, जान परत बा। जान परत बा, जैसे है कि हो चुकी है दीपिका पादुकोण। नमस्ते भौजी। जी, पाए लागो। भुलवाई के रहे राजू। ये रोज घर में रहत रही ना। हाँ, हाँ, हाँ। केस मनाई ये है राजू। अरे पिएला है ने नेशा घोड़ा सरवन। ए, तू चुप रहो। हाँ, ठीक है। कहो कबूतरा, ये बतावा। हाँ। बेरन ओरन उखड़े, धान ओन लागे कि ना लागे, वैसे ही भूसी खाए सब रोज, बोला। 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 हाँ, धान ओन लागे तो। लागे धान? ना जाइके। अरे बपई, बपई, जैसे राजा महाराजा समझत है हो कि मतलब दू छे नौकर चाकर लगवा के लिखवाई बेरन। बोला? तो लगवा ले जाइके ना, हम कहाँ रोकत है कि धान जी लगावा? अरे हाँ, हाँ, काहे से कि तोका भाई हनीमून मनावे में लेट हो जाए ना। कहो दादा, इनका कुछ दिन तक लंदन भेज देता ना। अरे लंदन भेज देब ना, ये हो जाई बंदर। जाना उछल कूद करे लगी, कैसे संभाला ये दुलरवा बढ़ाए, तब मुड़ो चढ़ाई है। अरे हे घोड़ा सरवा, तू सबे राजू केस मनई है, लंदन का करे जाब? तब खेत बाड़ी जाए सीखी, दादा सिखाई ही, अच्छा, अच्छा। एक काम करा। चढ़ाए हैं तो का? ए कबूतरा, तोहार बाप महतारी भेजे हैं, तो देख हम तोसे लाला, लाला बोलब न जानू, हम पुरानिया आदमी है, हमार खुदे कमर टेढ़ होइ गई बा, तोहार का कमर टेढ़ करी? एक काम करा, तेरा सहारा कर दिए वो, भाई हम उखड़वा दिए भाई, जानू, माने कि उखाड़ लिए भाई, बिरानी आवा। हम धान उन खेत में जा, बता देता ही। अरे, अरे, अरे। राजू, नहीं, नहीं, मेहरारू चली, वो माटी चटम लिया, चली, बतावत है तू। अरे बाप हो, देखा दादा, देखा दादा, अरे माई। मनई ना कह पावता तू, मनई ना कह पावता, जैसे दूध पियला हेला, वैसे दूध गजड़ी हेला। ये खाली बुआ, ये बताओ, अरे तोर बपुआ गाड़ी हम जाए, बसवा मर गया तब ठीक कर दे। मर गया चाहे वो फल पर हमसे ना मतलब। अब देख ले दादा, मेहरारू आके बदल गए। अरे कहा था, बोला तुम्हारे बेटवा तू खड़ा ही यहाँ कहा था। ए, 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 बकटवा, ए, चुप करो, शांत रह, बुढ़वा के जरत बक। अब भाई, कुछ ना पाऊँ, भगा दिए भाई, और गान मारा के अब अकेले ही मार भाई, अब कोई नहीं, जान जा। सथवा चलती ना, हमसे से मना हाइगर हो जात, सथवा उचारे में बड़ा मजा आता। हाँ, हाँ, घोड़ा खाए तो का खाएंगे, देखे खाती चाशनी बन जाए ना। इही के मारी कहा तही ना जाए खेते में। देखत है सहूर बहिने ना। अरे, ये भगत, ऐसे कर बे, ऐसे कर बे। ऐसे कर पूछा था। थोड़ा मन लागत दादा, थोड़ा मन। शांति खड़ा रहा। अच्छा, एक बात और पूछा। कहा थे शांति खड़ा रहा, बन जाए। ऐसे माल कहाँ बजा लड़कियों खातिर? हाँ? हाँ, बड़ा खूबसूरत। भैया, हमरो करवा वाह, ये हुआ। लंदन करे कान मरा रहे। कहाँ से चुप रहा, कहाँ से उठे? हम से कतौ हो बजा देखा यार, न बन बोले तो भाई हो गया झगड़ा, बेरन सेरन बात मुझे। कहाँ से चुप रहा, बन जाए। ठीक बा। ये बता दिया। हाँ। करे दुल्हनिया, तो चलबी कि और कुछ करवाई बोल? हम धान लगावे ना जाब खेत में, इतना पानी बरस, हमारे खुदे घिने लागत बाटे। हाँ? हमरे घिने लागत बा। घिने लागत बा? कचू उचू टहरत रहत, लिल्ली घोल टहरत, अच्छा। हम ना जाब। यानी बुढ़ऊ तोहार गाड़ में राख लइया, खाबू तू। हाँ? दूर जैसे शराबी पकड़ के लाई है, उसे अपन जाए लगा जेड़ी। अच्छा, गजेड़ू है ले आई? हेल ला। चल तू ही गजेड़ू बन जा तू। बोला? देखा यार, न बन, अब तू ही बोला था। ये बता देता है। अरे हे, खेत में कबू काम तो ज्यादा ना बोले। तो आप देखा सही है, सहूर, तू रात दिन लग पड़ा है मेहरारू के, अब, दुनिया से कौनो मतलब बा नहीं, तो बाप, एक बा, महतारी बाप बनिया, बा, माँ, ओकर कौनो फिक्र चिंता नहीं बाटे, जाने? का करे बियाह कइ दे? का करे बियाह कइ दे? बियाह कइ दे? बियाह करे। हाँ। तू चला जा लंदन, इनका हमरे हवाले छोड़ दे, हम रख ले। है तब? है ना रख ले तू। दादा, हाँ, सही कहा था। ए? होश में, होश में बोले। हमारे मन की बात करत है यार। अरे राजू, ज्यादा बोले। नहीं दादा, नहीं, नहीं। हमें से पगु पीऊ बग नहीं। हाँ, पिया, ठीक है, शांति खड़ा रहा बस। ए दादा, ए समझ जैसे मूरत खड़ी है, सोची खड़ा रहा। कहो दादा, का बताई? तोरे पतोहिया हम कहते गजेड़ी के हाथ में शराबी। अरे का हुआ, तू हमसे बहुत बड़ा गजेड़ी लागत है, घूमत है, जइहे मरो सक बियाह हो जाए ना, हाँ। हम आऊ से प्यार करब घर में लइके अपन मेहरारू। देखा, वही सारे घोड़वा सरबक न कर, ए भाई, ए, अरे वनियो बैग को मार सेट कराई देता राजू। अरे एक बोला तुम्हारे बेटा, तू बहुत ज्यादा स्पीड पर बोल रहा था। जा जब ये कहीं मर जा बाबा। जाए दे। एक मारी साथी। कहत रहे अन्न बंड लड़के अच्छा, चला, जवन कहा था। जनिए? हाँ। चल भी तो ज्यादा हमसे अनवादी कर भी। बोल। अच्छा, चला फिर चलता है, लेकिन आज के बाद जाब ना खेते में, आजे चलता है बस। अरे, जनाए पर बा, पानी में गोड़ धर जाबू, जल जाबू, आग होगा तनिए। अरे, हमका का झटका था? आवा, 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 चला भौजी। चला, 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 हमका कैसे रोक देता? ये बपई, बपई तो भगवान पर, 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 पर पेले इनके पूरा बूढ़ा आ गए बताई। पर ये, हे भगत बा। हाँ दादा। आवा बताई नहीं हुआ। तो जौने खेते में लिया या माँ से के मजदूरी जो डाल आइया। पर ये हे दुल्हनिया। का? बात है कि नैहरे में अपने निहुरी जाहू कि ना? अरे, का? अरे, माने कहे के मतलब नैहरे में अपने धान वान लगाए हउ कि नाहीं? हाँ, लगाए त ही। अरे, तब तो ठीक बात है, बतावे न पड़े, नहीं तो भाई पकड़ बतावे पड़त। कहो दादा। अरे, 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 देखा, देखा। पकड़े आई दादा। ए दादा। देखा। दारू अगर हमार गिरी तो ध्यान दे, अगले बाटे सामान नहीं सकता है रख के। अरे राजू, घोड़ा, अब वही घोड़ा खा, कुछ उल्टा सीधे मुँह निकल जा रे। अरे, एकरे सामने तू रहबा, हमरा, इनका हम पकड़ धरब, बोला। हम पकड़ ले दादा, हम पकड़ ले। ए रे, बोला, नहीं, हमार बेटवा। पकड़ के, हम पकड़ लेते हैं। अबे साले। तू कुछ ज्यादा ही बोला था, ये बताई। दारू वारू पी पहले से आइए का राजू? ए दादा। का दादा बेटवा, बोला। पतोहिए काऊ खियावत गलवा निचरा आवत रहा दोनों ओरी से। अरे घोड़ा खा, पहले तू आपन देखा। अरे राजू, हमरो से बियाह होइ जात, हमहू से पोचर पोचर करता दादा। हमहू से घर में तो खिया, अरे तू पहले आपन देखा दारू पानी के, तब अपने मेहरारू खिया। हम भौजी लगे उचारा ताई दादा। हाँ, उचारा। ऐसे पीढ़ा सीढ़ा ना लाई, कुल धंस जाता ही हम देखा था। आज हमरे ऊपर बैठ जा तू, तू उचार दे, तू बताओ तो भौजी भले बाटू। कुल हम धंस जात हमार गोड़ो। पर ये बताई, हमार हथियारवा है, देख खड़ा होई बरे। हाँ, हाँ, तोहार खड़ा ही रहे। माने कि हे जंदुआ जी। ए दादा, हाँ? तू हमका लखा दिन, तू आपन उचार चुपचाप। ए भोला चमा बेटवा, तू ज्यादा कर हुआ बस भाई, ये पेल जब कर मरू जाबे। नहीं दादा, नहीं, नहीं। इस पीढ़ा उढ़ा नहीं लाएंगे, बस लागत बाटे। नहीं दादा, गलती हो गई। अच्छा, निहुर ले, कबो निहुरी नहीं हो तू। हाँ, निहुरो सही रहे। निहुर के उचार जात है। पानी यहाँ इतना बचाए रहो रच के। अब तो हम तो जल्दी उचारब। खूब जल्दी, जल्दी उचारब हम। सही बात है। अरे ठीक बा, सही ठीक बा। उचरत बा? हाँ, हाँ, उचरत बा। दादा, पौओ देवो, हाँ। बग न्याय पक्का ना? अरे घोड़ा सरवा चुप मार के अपन काम कर ली रे। हाँ दादा, मेरे मन के बात आई यार, पियाई देता ना तो कुल और बढ़िया काम होता दादा, पियाई देता। नहीं, तू जैसे हमार करा था वैसे ही करा, मन क्लीन करा। हम जाते ही घरे। अरे, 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 अरे। वाह देखा, वाह देखा। वाह, वाह, बहनिया। नूरे, नूरे मार कमर पिराए ले, कितना उचारे। खटिया ले, भौजी, खटिया। मन से भौजी, तोर समझी हम उचरवाई दिए, तई बैठ मेड़े पे। भौजी हो। का? हम निक मनई गई ने। हाँ, बहुत निक मनई है, रच्चौ पी के खाता ना। देख ले दादा, छिनरई करता है सबे। अरे, ए भगत में घोड़ा खाबा। एक ही दांत काहे है? एक ही दांत नहीं भाई, दू दांत होगा, खाबा जब घोड़ा खा। तू आ यहाँ दारू पिए, बेलन उठा रही, तू आ यहाँ से नहीं करेगा, हैं? एक बारी कहत रहे, मेहरारू मान ना जाए खेते में। अरे राजू, मेहरारू तोर लग भाग ना जाए, घबरा जाए। हाँ, कह दे हो, सुहा सब आवाज सुचा रही। ए भगत बा, अरे, वो समाज में कि उखाड़ा ज्यादा बोला बतलावा दिन, जाना? ओ दादा, मुड़ोप चढ़ाए है, तबे बोलबे करता है बेटो। अरे, तू ही के डपट लेता। पिएला आदमी है, घोड़ा खा रहे, इनका का होता है ये? पर ये तो ये। का? ये जो है ये। का? बात है। हाँ, पकड़ा तो। अरे, एक हाथ है, कौना तोर कुंवार बहिन बा रे? काहे? करबे? अपन सेटिंग करबे का? अरे हे, एक हे, महिपालवा के बेटवा रहा, उही के थोड़ा सेटिंग करावे के रहा रे। बेटवा करोत 12 बज के दादा। बेटवा करोत 12 बज दादा, भूखो लाग बाटे, के व्यवस्था करवाई तो पिए हुए के मजा आ गया। अरे राजू, तू सब उचारा, भूख तोरे सब चाप दे सब। अरे अकेला ही उचार देता, अकेला ही। दे देता हमसे पीक चला है, तू उचार दे। अरे हे भगत बा। हाँ। अरे घोड़ा खाए तू, तू मरबा करबा, लीवर सीवर सड़ जात बा, हे इहू बेचौना के खराब कर दिया था। यह घोड़ा सरवा मर गया, बिना शादी बियाह करे, लड़के बच्चे का होए, बोला, निपोरो है। कहाँ है, क्या है, दादा, देखा कहाँ है, क्या है? राजा ना घूमत है। राजा ना, जब मरे जागा थे ना, उनके किन्ना पड़ गया, ये जान जाए। हाँ। एक चुम्मा तू मुझको उधार दे दे, और बदले में, और बदले में सारा बिहार ले ले। ना भौजी, हम निक बनाई गई ने। हाँ, दादा। बहुत निक बनाई है। अरे, घोड़ा सरवा भगत वो। चुम्मा वाला कौन गाना है? पर ये भगत बा। हाँ। पर ये घोड़ा सरवा नहीं जाबे, एकदम छीना, छीना खा जा। हैं? समझाए दे इनका। घोड़ा सारे ज्यादा करा, माँ को पाया ते गाड़ी में डाल के मर गया बाबा तू। दादा, ई निक गाना। घोड़ा कहाँ तू आई है? ये निक गाना गावे खातिर? हैं? अच्छा ना गाओ। भौजी, थाम जल्दी से, भौजी, थाम जल्दी से। भौजी, भौजी, भौजी। हमार निकल की भौजी जाए। अरे घोड़ा के सारे रहिया में मेहनत है एकदम तू, हमका लागत बा। अपने बहनिया से हमका सेटिंग कराई दे, तोका का मालूम दादा। बहिनिया ना आए, कौनो तोहका कुकुरी ने सेटिंग करे, घोड़ा के साथ तोहार जो निहात बा। अब दादा काम ना होत हमसे, अब ये बिना मा काम होए वाला ना है बा। ए धरे तार बेहन, पकड़ा अपन बेहन। अरे ए रे, ए भोड़ा चमार बेटवा, ये कुल करबे रे, सुन, सुन, सुन। तुमका बजे का हुआ तब मनावे बजे कह दिया कि चलो दादा हम तोहार कुल करा दिए भाई, बोला। अरे दादा, बोला? बहुत पानी लाग बरसा बाटे, गोड़वा बुड़ जाता है। गोड़वा बुड़ जाए बा, देखा तो मुड़वा न बुड़ जाए। एक पिया जाए तो कम हो जाए। चिकने बेरन लागत, बताओ, चिकने बेरन लागत है। देख ले, खाली थोड़ा देख ले। अपने बेटो को बोला था। बेटवा कोई बोला मेरा ले घुसुर जाए घरे में। अरे का करबा? तू जा अपने बाप का जा, बियाह कर दे, तू जा घुसुर जाए घोड़ा का। अपने सड़ुआइन से करवा दे, पूरा बेरन कर ले उतार दे। करा दे तन। हमार चला तो तोहार कौनो कुकुरी से करा जाई। ए दादा, अब हमार बत्ती जलत ना आई, लेकिन बत्ती जलती रही ना आई। बत्ती ना जलत बा? और हमारा एक काम करा है। हाँ। ए खलीफा, तेरा बेरन, बेरन है, तेरा। हाँ, दा। तेरा बेरन? ला। हियाँ। हियाँ आवा, हियाँ आवा। ए दुल्हनिया, हियाँ आवे, हियाँ आवे। अब भौजी जल्दी, हियाँ आवे। जल्दी। अरे हियाँ वो है। हला। अरे हेमा मालिनी के गोड़ा ना डोलत बा। हियाँ आवा। दादा, पैसवा तो जाई पी के फटोसा आए बताइए। हियाँ आवा। ये है खलीफुआ। हाँ। अरे तो खलीफा है रे। अरे ठीक है, हमारे बेटा हुआ है रे। तुझे पैसवा देता दादा। अरे पैसवा गोड़ा सारा आफत चापे। ये दुल्हनिया है, आओ। दुल्हनिया है, आओ। आओ जल्दी, जल्दी। अरे ये घोड़ा घाट को कथे नहीं बोला था, दुल्हनिया बोला था। अच्छा, ठीक बा, ठीक। थोड़ा इधर पिछवा जा, जा। पर ये कहाँ से है? हाँ। वहाँ से है ये, इतना उचवा ये बात नहीं है। अब कहाँ से दू बोझी गेहूँ दे दे तू, तो इन्हें के 270 वाली दवाई दे, और का बचत कुछ पैसे, तो हमरे खातिर एक इंग्लिश ले आओ तू, और ओकरे बाद दोनों जने एक एक बियर मार के ले जा हनीमून मनाओ, काहे से तो कैसे देर होत हो हनीमून मनाओ, जानू? अरे बुढ़ऊ, ठीक बा, चला। ये सब बुढ़ात है, इनका सब 70 वाली, अपने इंग्लिश पियत है, हैं? का ये बताइए, अब इतना हमार हिम्मत ना है, अरे 70 वाली पी के हम पचाई पाऊ, काहे से कि अब ब्रांडेड पिए तब चल पाऊ, नहीं पता लाग निपुर गेट के बेर फेर सही यही कहा तन दादा, और का? और का? चले तो सब 70 वाली चले? मत के बात दादा ये राजू, ये सब नहीं तो ठीक है। ये सब वही लौकड़ाई में के है, यही है राजू की। सब हाँ। ठीक, ठीक बा। चला। जाना? हाँ। कॉलेज में नहीं है। का? लेकिन एक बात बा भैया, दुलहिन जन का हम बढ़िया दवाई दिहे, जाना? हाँ दादा, एक काम करा, हाँ। कुछ हमहू के खर्चा पानी करा, अच्छा। और दूसर मेहरारू दवाई दिहे, या उनका छोड़ दीजिए, जेकर लेहे बात, जाना? अरे हमार, हमार, हमार। अरे राजू, चुप रहा राजू। सही नहीं बे, चाहिए? नहीं बाबू, नहीं। अब भाई हम हाथ में एक काम करा, एक आदमी बियाह भवा बा। ए, सड़ुआइन से करवाए दे। आदमियों कर मर जीवा। अरे। ओसे तू शादी कर लिया, ओकर तीन लड़कियां हैं। लड़की नहीं है, लड़कियां हैं, पाजम पर बच्चा जाओ। हमार भौजी बहिनी लग कर आई। आवा, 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 जा।